आज केस अपनी बड़की पतोहिया का बहुत प्रेम से बुलावत बाय, नहीं तो वह बिगनी तो कहीं कुछ तमाम नाम निखारे रही। कौनो न कौनो बात तो है जौन प्यार मोहब्बत से इतना बुलावत है इनवा का। अरे ये दुलहिन, कहाँ गई हो? आवा, बहुत गढ़ू बा, हम एकदम थक गए हैं। का हुआ रे मोटकी? और जौन का कुली कपड़ा झउआ भर के बटोर के लाए है, हमरे ई ना समझ में आवे केस आज अपने बड़की पतोहिया के बड़े प्रेम से बुलावत है, नहीं तो अखा बिगनी झोटिया हिया कुछ ना कुछ कहत रहे। का बात है मोटका, काहे आज इतना ही प्यार उमरत बाय? अरे का बताई अम्मा, हमें का पता रहा हमार बड़की पतोहिया इतना गुणवान बा, नाहीं तो हम ओका पलकों पे बैठाए के रखते, पलकों पे। ओसे कुल से हम अनजान रहन, लेकिन अब कुल जान गए है। का कही, अबहिन तक तो तू ओके काम धंधा में नुक्सा निकालत रही है, कौन ऐसन काम निक लग गए कि तू ओका गुणवंती कहे लागी? जौन हमरे मुड़वा देखत हऊ ना कपड़वा मेर मेर के, एहमे जौन है कुल ब्लाउज पीस बाटे। इतना बड़ा गट्ठर का करे लाए है, बेचा वेचा नहीं करी है का ब्लाउज पीस? अरे नाही सासू अम्मा, यही से तो अनजान रहे, नहीं तो ई गठरिया पहिले देखे होते। अपने बड़की पतोहिया के ताईं लइके आए है, हमार बड़की पतोहिया एक नंबर नंबर का ब्लाउज सिलत है। तही नाते आज हम गए पूरे गांव गढ़ी में सबसे कहे, कहे कि जौन है एकजुट होई के कि जेकर एक नंबर ब्लाउज सिलवावे के होई, ते हमरे घरे चला आई, एक नंबर ब्लाउज सिलवावे के। हमार पतोहिया सीख के आए बस शहर से। तो जौन है सब दई दिहिन, निका निका नाप दई दिहिन, ब्लाउज दई दिहिन, कहिन कि ले जा सिलवाए ला एक नंबर का, तो उहे लइके आए है अपने पतोहिया के दे खातिर सिले और कमाए। तो उ कमाई तो तुम्हें का फायदा मिली है? बहुत फायदा, फायदा अम्मा, बहुत फायदा। जौन हमार छोटइया से सपना रहा ना, उ पूरा होइ जाई। हमार पतोहिया आधा अपना लिए, आधा हम्मे देई, ओकर हम हार बनवाई, हार। और तू तो जनते है, हम बिना फायदा का केहू कौनो चीज करते नाय। हमका फायदा बा तब तो लइके आइत है ढोई ढोई गट्ठर, नाय हम का करे लइके आइत? तो हम्मे जौन शौक है, ओका हम चाहे जैसे पूरा करबे, यही नाते हम ई काम में लग गए हई। अच्छा, तो यही नाते अपने पतोहिया के इतने प्यार मोहब्बत से बुलावत हऊ। जा मोटकनऊ, तू बहुत मतलबी हऊ, बहुत मतलबी। नहीं तो वैसे ओका कबहू ना प्यार से बुलाए रहू, जब जाने को कमाए धमाए वाली मशीन है तो ओका बड़े प्रेम से बुलावे लागे। अरे मोटकना, तू जौन है ना बहुत घाट घाट के पानी पिए है। नाही नाही अम्मा, ऐसन कौनो बात नाय ना, का हम ओका डांटत फटकारत रहे तो ओका ना मुहात रहे ना, ऐसन कौनो बात नाय ना। ताकि कौनो चीज हुए सुधारे आई जाए, काहे उनके महतारी ना डरतिन फटकारतिन, सुधरे के माने मने अच्छे फायदे के लिए डांटत फटकारत है। यही मारे डांटत फटकारत रहे कि उहो कुल चीज में परिपक्व होई जाए, तब जौन है डांटत रहे ना। तू जाना वह जाने, अब हमार तो बीत बिताई गा, तोहार पीढ़ी है, तू जाना अपन चाहे जैसे चलावा। क्या हुआ मम्मी जी, क्यों बुला रही हो और ये क्या लाई हो इतने बड़े गट्ठर में? अरे दादा रे दादा, तू है ना बताबई का हवे, तुमसे कहे रहे ना हम कि गाँव गढ़ी में जाब, गाँव गढ़ी के मेहरारून का ब्लाउज लेके आई तब तू सिलू। यही नाते जौन है सब जनी दिहे हैं, और हम कहे हमार पतोहिया एक नंबर के सिलत है, 300 ना 400 ब्लाउज के सिलाई है, कम से कम हमें बाय 20-25 ब्लाउज, तो जौन है सब जनी दे दिहिन है। तो जौन है सब जनी चेताए हैं, कहे हैं कि 100 रुपया महंगा भले, लेकिन एकदम फिट सिले। और ले दुलहिन, एका तो जौन है सिल नावा 15-20 रोज में, और सब जनी अइहैं ले, अइहैं तो फिर अगर सबका पसंद आ जाए तो और सब देहैं, शादी ब्याह पड़ा बा, लहंगा साड़ी कुल चीज देहैं सिले का। अब हाँ, हम कुल बिटिहनिन से बताइ दे, जेका सूट, सलवार, ब्लाउज जौन भी सिलावे के होए, आई के सिलवाई लिया जाया। हमार पतोहिया सीख के आवा शहर से, एक नंबर के सिलाई सिलत है। ठीक है मम्मी जी, लाइए। अरे मोरे मैया रे, कमरिया टूट गए रे दादा। बहुत दूरे दूरे तक गए रहन कुल मेहररुअन का जनावे। ना कमरिया काम ना करत बा। मम्मी जी, आंगन में सब बर्तन पड़ा हुआ है, जाकर धुल लीजिए, नहीं तो अभी 4 बज जाएगा, खाना बनाने का समय हो जाएगा। तो आप कब बर्तन धुलेंगी, कब खाना बनाएंगी, लेट हो जाएगा। का मोटकी खाना बनाई, बर्तन धोई? हाँ दादी जी, क्योंकि मैं सिलाई करूँगी, अगर सिलाई करूँगी तो खाना बनाऊँगी तो हो नहीं पाएगा, या तो खाना बनाऊँ या तो सिलाई करूँ। वो जो छोटी देवरानी है, उनको उल्टी पलटी हो रही है, वो प्रेग्नेंट है, तो इसीलिए सारा काम मम्मी जी करेंगी, मैं सिलाई करूँगी। अरे मोटकी, तो खाना बनइबी, बर्तन धोइबे? अरे तो का बा सासू अम्मा, एक ठू पेट से बा, एक ठू जौन है सिलाई करत बा, अगर हम कई लेबे कमवा तो का होई जाई? कौनो कमवा के हमार हाथ कट ना जाई। अरे करी तबे तो दुई पैसा कमाई। चला हटा, हम जौन है जाई माजी धोई। ठीक है मम्मी जी, जाइए, मैं भी जा रही हूँ सब ब्लाउज कटिंग करने। हाँ? अरे मोरे मैया, अबहिन तक तो सुनते ही रहे कि पैसा के मारे पहाड़ टूटत है, ई हमार मोटकियो टूट गए पैसा के मारे।